एक, सबसे नंबर एक कंजूस आदमी। और केहू बढ़े बढ़े होए तो आज बढ़ ले, पूरे प्रतापगढ़ जिलवा भरे में हमसे ज्यादा कंजूस आदमी केहू पउबा ना। हम इतना कंजूसी काई कह के, देखता, घर तैयार कइ ले ही, लेकिन चप्पल नाई पहिने। काहे चप्पल नाई पहिने? बचाई था। अगर चप्पल पहिनत होइत, घर कैसे बनवाइत? का भाई, हम कंजूसी के माने में फेमस अही। आ एक बात और सुन ला, हमरे एक्कै औलाद अहै, उहउ अहै बिटिया। आ बिटिया शादी करे ला होइ गया है, मार गाहकी आवत हैं, जात हैं, आवत हैं, जात हैं, लेकिन ओकर शादी हम एस तेस घरे ना करबै। ओकर बियाह हम करोड़पति घरे करे चाहत हई, लेकिन ओकरे बियाह में कहू दहेज ना दे चाहत हई। के बा ससुरवा यहाँ दुनिया में हमसे बड़ा कंजूस, हाँ? पूरे प्रतापगढ़ जिलवा भरे में केउ नाई है। ई बिदा कहत हई मान जा, के होए जौन अपने अकेल बिटिया के बियाह में दहेज ना दे। चली देखी, सुने फिर कौनो बियाह बिदा मुर्गाई है। चली ठोकी बजाई देई, कितना दम बा ओकरे अंदर जाई। इनका देखा ससुर के, न जान, न पहचान, न ठोके, न बजाए, न जाने इनके पास कितना पैसा है। ये ससुर पहले लाइन मारे लागे, रुका सारे बात। हाँ, तो कहाँ घर आए बचवा? कैसे चला? अरे, लाल पोखरा से आए रहे, आ सुने तोहरे बिटियो लाल गोदियवा के देखुआरी खुआरी हो, यहाँ लड़किया उड़किया हेर जाता है। तो सोचे हम एक सिलसिले में आज हमहू चला चली, लेकिन हमका तोहर बिटिया एकदम पसंद है। एकदम टंच है। हाँ, सही सुना, देखत जाता है। का बताई, शादी तो हमरो करे के मन कहा था। बहुत पहले मान में रह मरी, मगर अब का बताई, हमरे दू बेटवा हैं, जवान होइ गए हैं। अब उतने कहा था, पहले हमार करा, एक मिली गए, पहले हमार करा। सोचे थे समाज उमाज के देखे के पड़ गया था, कह दे ना है तो काऊ कहे समाज। और शादी करे भी तो हमार मन कम कहा था, मगर शरीर ज्यादा कहा था। चलिए देखी, का पता भेटाइन जाए का के कच्ची कली कचनार। और ये यार, का बताई, तो पूरे एकदम कच्ची कली कचनार है, मिल जाते। एका देखते मार हमार जवानिये दोबारा लहर मारत बा। मिल जात बियाह कर ली तो बेटवा उटवा छोड़ा सान को, अतने आपन कई लें जहाज मन के। आपन जुगाड़ लगाई। अरे तो देर कौने बात के, जल्दी से पंडित संडित बुलावा, बियाह सियाह करावा लिया है, चली। अच्छा तो पहले ई बतावा, तार नाम का हुआ और करत का हो तू? अरे हमार नाम आय हरखू, हमार काम आहे मछली के व्यापार। जैसे सबेर हो वैसे कटिया लइके तारा पहुँच जाई थे। जवन जवन सौरी सहरी मारी, जवन जवन सौरी सहरी मारी थे कि लइ जाई थे मंडी में बेची चिलबिला वाली में। अच्छा तू बतावा, दिना भर में कितना कमाई लेत हा? मुँहे से बताई कि मैसेज कइ देई? का रे? अरे विश्वास न मानबा ना, यही बिदे कहत है। बताओ। मुँह से बताई देई? हाँ बताओ, मुँह से बताओ। अरे दिने भरे में 50 रुपये कमाई लेत राजू। तोहरी लड़का के कमात 50 रुपया आई है। यहाँ का। अरे जान! अरे, अरे, जान! पहले जान! ससुर नाई के भाग जना है, सारे मारे मुड़म चुकाए तो सारे गड़िया में जान ला। ससुर आई है शादी कराई। सुअर कतौ के। अरे पापा, तू उनका जिन मारा, वो हमें बहुत निक लागत हन। हम बियाह करब तो नहीं करब। जय जय हमार दिखवाई के तई जो मार भगा दे। तू हमार बियाह ना हो देता। ए ललगुदिया, घर से बाहर निकल रे। सुन ला, बिना करोड़पति दुल्हा मिले, तार शादी होए ना। आ जवन लवंडा देखा तू ना, मटक्का करे लागा तू ना, अगर एक लपौड़ा मारे बोल दिया, भाग, बिना काम बहरे निकरा जिन, जा। जिहिस ना आए हुए, नैन मटक्का करे लगी, नैन मटक्का करे लगी। क्यों रे? अच्छा, त ई बुढ़वा पैसा के लोभी है। अच्छा, तो लंबा लंबा फेंक फेंक चलता है, अपन बियाहवा सटकाइन ले भाई, इतने में तेज है यही। ओकरे बाद चलते का बताई भगवान, देहा छप्पर फाड़ देहा, उ ललगुदिया माल देहा। चली अब जुगाड़ लगाई। क्यों रे? राम राम। राम राम। और कैसे बाटा? सब मस्त है। सब मस्त है। अरे, आए रे, बिटिया देखे तहार हम, बियाह करे खातिर। क्यों रे? अच्छा, ई बात है? आओ चला बाहरी, चला बाहरी बात करी। घरे दुआरे बात करब अच्छा ना है, चला। चला, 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 चला। हाँ, चला। चला। वाह, वाह, वाह। अच्छा, ई बतावा, तहार बेटउआ देखे में ठीक ठाक लागत हा, का करत हा? बेटउआ के मारा गोली, बियाह हम करे आई, अपनो खातिर लड़की ढूंढे आई राजू। कबे, तै तो देखे में सारे हमहू ज्यादा गैताल लागत है, तै शादी करे आई है। ई देखे में जौन देखता डाढ़िया और है चार ठे मोछिए पाक गई बे। हाँ। देखे में ऐसे है, हमार पहुँच बहुत दूर दूर तक है। करोड़पति है, करोड़पति। अच्छा, तू करोड़पति है, हाँ? मजाक समझता है का? लंदन में चार ठे हमार होटल चलता है, होटल। पट्टी में पाँच ठे पेट्रोल पंप है, एक पेट्रोल पंप पे पेट्रोल फ्री दे जात है। और जानता है, प्रतापगढ़ में किशोर होटल जाना था? हाँ, सुने। हाँ, वो अपना ही आए समझा। ई शरीर ये जिन देखा जाए ऐसे, पैसे पाओ, पैसे पे तहार बिटिवा जितना वजन हो बिटिवा ना, उतना तो हम सोना चांदी सब तौल दियो का, इतना हमें धन दौलत बाटे। अब जौने दिन बियाह हो जाए ना, पैसे चले, एकदम पैसे बिछा दे ऊपर चले। फुहारा सोच रहे बारिश पैसे के। अच्छा, हमाई काउ मिले? हमाई खूब पैसा कौड़ी और कपड़ा लत्ता, खूब सोना चांदी दहा ना। तोका बियाहवत करावे एकदम, तोका जितना धन दौलत दे देब, सोना चांदी दे देब ना, तू दान देबा जीवन भर ना, बैठे बैठे से दान देत रहबा ना, तबहू ना चुके। जान ला, बियाहवत एकदम कह दे। अच्छा चला ठीक है, जा बियाह की तैयारी करा, बारात लेके आए तब मिलन होए। जाए से पहले एक बात कहे के रहन है। हाँ, कहि दे। अब सब कुछ तय होइन के बाटे। जात जात कहा था कि जाए चुम्मा लै लेत रहा। क्यों रे? अपने मेहररुआ के। अब आहे मरबू ससुर से चुम्मा लेबू। देखा, हमारे इंडिया में ई सब ना होता है। जा तू अब बियाह की तैयारी करा, बारात लेके आया, तब मिल जाए, तब जाके सुहागरात मनाई ले तू। क्यों रे? जा, अब जा, ई सब और दिन देखावा। अरे राजू, ले दिन होता रखी। धान मिले, दौलत मिले, गेहूं मिले, चाउर मिले, पैसा मिले, सोना मिले, चांदी मिले, कपड़ा मिले। क्यों रे? हे भगवान, ई बुढ़वा बाप मार पैसा लाए, बुढ़वा भतार खोद दे, हमार जिंदगी कैसे बीते राम? अब कैसे हमार जिंदगी कटे भगवान? ई बुढ़वा भतार साथे हमार जिंदगी नरक होइ जाए लागत बा।